अरे हे अम्मा, जल्दी सब चीज ये बगल कर तू। का भा? ऊ आवत यहाँ एक ही। ललचहिनिया? और का, वह चली है। अबे हम देखत है, जौन बगलिया घर आवे, घर में गुजरी है। इतना बड़ा थाली लीन है। सबके घरे मांगत है, रख दे, नहीं वहीं आए ना। अबे कल नून मांग के ले गई, परसों आलू मांग के ले गए, फिर मिर्चा मांग के, टमाटर। अबे अउती नहीं है, आजो कुछ का कमी भे हो तब है, बाजार उजार न जाए। सब चीज अब मांगा तो मंगबो करा था, टोनो लगाई देत है। टोनो लगाई देत है, जौन समझी तौन। नहीं। आ अबहीं गाय भैंसी के दूध दही देख लेना, राल चुई जात है। जैसे जना था कभू देखे ना। आई बहिनी तोहरे इतना घी निकरा था, आई बहिनी इतना दूध। हाँ। जान ला, वा उनके मंगरू के भैंसी के टोना लगाई दे, उनकर भैंस आज तालुक लागी ना। तो कहा तो का भाई, सब चीज बगल करे रहा, काहे कि अगला घर अपने ही अटा, ओकरे बाद अपने घर परे। हम कहा था ही आवे के पहिले तू जा बतलात रहा, तब ताई हम ओसे निकाल ले, नहीं भैया। अरे का ओसी हम बतलावे, उ सीधे चली है, तोहरे लगे आवत यह है। ठीक है, हम जात ही और सब चीज जल्दी जल्दी करके लुकवाई लिया। कह दू, ठीक है? कह दू अम्मा, जा, जब तोसी मिले तो कह दू अम्मा ना आई है। हाँ, ठीक है, जात ही। हाँ, कह दू अम्मा ना आई है। आवत यह भैया वो, हम हल्दी हल्दी कई ले। अरे ए बहिनी, आ जाओ तो। तोहरे ई कौनी? आई बहिनी, हमका तो ई मठवा दई दे तू। चुप रह तू, मठवा ना होते तो का मठवा कहाँ से दई दे? ना होते? नाही। काहे का? तनिक मठवा होत है। अरे बहिनी, हमरे आँखी सामने तू झूठ बोलत या। अरे तो हमरे खवैया ना आई है बहिनी। अच्छा, तनी घी ना खराब दई दू। घी नहीं है, इतना घी हुआ अब हमका रोट चढ़ावे क्या, तो का आई जाऊ, तो का दानी दान करे, वही निहा दिया है। तोरे घरे ना आई है। रोज रोज मांग, मारत हूँ। और रोज मांग के ले जाई ही, जोर जबरदस्ती करी देत हूँ। लेकिन आए के बाद तू नहकारत हूँ जरूर। नहकारे का जानती है, अब इतना आम, ये इतना घी आवे, कम से कम आज 15-20 दिन के आटे, ये इतना निकरा, अब इतना निकरा था। आ तनिक धरे ही, अब गदेला खात हैं, हिम खइहें, आ गदेला हमार माने यहाँ रोट ओट ओकर चढ़इहें, तो तोहका दे कि हम गदेला के दे। अच्छा, चला घी ना मठवा जिन दिउ। तो एक आध दिन उड़द के दाल दई दिया। भिगो के खाए ले सही। बाजार में ना मिलते का रे बहिनी? बाजार में पैसा लागे। तो का हियाँ सेत में मिलत का? अरे, तो इतना उतना दई देबू तो का होई जाए? हमरे उड़द के दलिये ना है ना, काउ देई तोहका। जौन रही हमार गदेला भे खाई डाए ना, अषाढ़ आवत है, बोई वोई जाए, जब होए तो आऊ ले जाऊ। अच्छा, दई दे, ज्यादा जिन करा करा। अच्छा, चला ठीक है, दहीवा दई दू, हाँ, कल एक जरूर लेके आओ, दही दई दू भर के हमका। भैया, तोसे थम गया है, ये तोहका का का देई? एको चीज दुहू ना है, का का देई? तोहका ना कहत ही, कुछु ना कहती, कहती देबै तोहका। हाँ। ठीक है, लेबू? तब तो यही बार तो आए और किधर पर आए है हम तोरे। देखू ढेर के बड़ा का हंडा जी लेके आऊ, इतना बड़ा की कोरिया उरिया ले आऊ बा। हमरे छोट के बर्तन ना है, ये जितना बड़ा ही है, इतना बड़ा बड़ा बर्तन है। इतना बड़ा बड़ा बर्तन है, बहनी सब हम तुहिन के दे देब, तो हमार का खाइए गदेलवन? एक दिन हमका दे दी, एक दिन गदेला को अपने जी नहीं दू। ललचात त नाई है। जाती बा, दो तीन घर और बाकी बा। मांगे? मांग मांग के दाल, नून, चीनी, चाय पत्ती, अभी तक चाय तक नाय बनाए ही। अब चाय पत्ती और अदरक मांग लाए, अभी चीनी नाय मांगी जाए, चीनी मांगने की उतनी। अच्छा ठीक है, हम चलते ही। का कहते हैं, कल दलू लेके आओ, दहीवा हमका दे दूंगा। चलो ठीक है, जा जाओ। ए आई गइन भैया हमार त का, अब पता नहीं हमार गाय लागत हा कि नाय लागत। आइन कहत हियाँ घियना दई दई कब के आटे, दहीवा दई द्या, मठवा दई द्या। अब हम काव काव इनका नहिकारी, एक दिना कोई, दुई दिना, रोज के रोज, रोज के रोज लेहे टेंगरा पहुँची यहाँ। आ इतना बड़ा बड़ा हंडा लइ लेइहैं, लइके एते अउतो शरम नाय लागत। गाय भैंस जियावे के मन ना करते कि हिम्मत ना पड़ते कि जियाए लेई। आन के जंगरे पे आइया हुआ, एका दई दे, ओका दई दे, मंगतो इनके शरम ना लागत कि मांगी शरम लागे। अहो, ए फलानी बहू, कहाँ बाटिन होइन? अरे, देखात ना यहाँ, कहूँ लुकाइत ना गइन हमका देख के। कहो, ए छोटका, फलाने के मेहरारू, कहाँ बाटू हो? कहाँ जनी चूल्हवे में अबे हम देखे ही रही ही। बर्तन वर्तन कोनवा लुकान त ना है। सोचे हे इतना चाउर पाए बाटे या एक जगह से, अब चाय पत्ती अदरक पाइ गए, सोचे चिनिया मांग लियन सी, आ इनके बूढ़ा से माठा दही घी मांगे यही। आज तो ना, अबहीं तो ना देइहैं, लेकिन संझो के टाइम में दे दिहैं। कहो, सुनती हा, कहाँ बाटू? का जानी कहाँ बाटई, सुनात ना है। हमका देखिस कहूँ भाग तो ना गया घरा से, कहूँ जाए खेते तो लुकान होए, कुछ समझ नहीं आवत है। आ जान दे, बिन चाय पिए हमार चले ना, ई तो हम जानत ही। ऐसी अच्छा जाई कि और हियाँ से मांग ली, देखी ते कब तक लुकान रहत है। आज कब तक ना निकरते, जब निकरिहैं इनका झांकत रहब हम, जैसे निकरिहैं वैसे ना आउब इनके हियाँ मांगे। लुकान रहा तू, निकरबू जरूर, हम जानत ही। तो एक जनी बतावा, घरे में कोनी लुकान रहे हैं, तब मुहारा खड़ी चिल्लात यहाँ, चीनी मांगे आए यहाँ हियाँ, जैसे लगता सब चीज फ्री के है भा है। तू इंसान केहू की शकल ना देखा, पर एक शकल जरूर देख लिया, मंगतिन के जो यहाँ मांगे खातिर पहुँची है ना, कुछ ले आए ना आए, एक मांग मांग के गुजारा चलते है। कौनी तरह बस बचा के लुकान रहे, लुकाए बस हमका जल्दी बर्तन माज के घर में घुसुर जाए, नहीं भाई अगर आई जाए ना, समझ ला कि एको करम छोड़े ना। तू कहाँ बहिनी, तू कहाँ आई गयो हियाँ? तू कहाँ रहो इतना देर से, तो कम हेरत रहे? हाँ? तू रोज लुका रहो, घर छोड़ के भाग गए रहो? अरे बहिनी, हम घरे रहबे नहीं भए हे, हम तो वहीं आवत हई। चूल्हा में रहू। कहाँ चूल्हा में रहे हे? तू ऐसन बोल दिया, ऐसा लागत है हम वही चूल्हा में रहे हे। हम चूल्हा में कुछ ना करत रहे हे, बस तोका तई तई आवाजिया तहार सुने हैं बस। तो कहाँ रहो जी? सुनना तो सुन रहो, बोलत ना रहो। अरे हम आवाजिया तहार ना सुने, हमका लाग कि तू आया है। सबसे पहले बतावा तू। हाँ। जब आवाजिया हमार सुनत रहू, तो घर में से निकल ना पाऊ। हाँ बहिनी, का बाटे, काहे बुलावत हो? अरे बहिनी, उ का बोलते ना, हम गोड़वा में सोचो कि हाँ, कुछ लेन आवत नहीं है। गोड़वा में मेहंदी लगा रहे। अच्छा, अच्छा, चला, गोड़वा में मेहंदी लगा रहे, कोनो बात ना। चला, बर्तन छोड़ के चला, हमका तनी के एक पौवा चीनी दे दिया, एक कटोरी भर के। पूरे गाँव भर मांगे आया है का? आज गाँव भर ठेका ले ली है। अरे, आज सवेरे चाय ना पी। सवेरे चाय ना पिए है? हाँ, तो हमके जाई चिनिया मांग लाई चाहिए थी। चाय पत्ती अदरक की कैसी मांगी? चाय पत्ती अदरक या हम अगर है फलाने की, हम लेके हम वो सोचत रहे कैसे तू चाय पत्ती अदरक की फिर ना मांगू। देखा, हमरे हियाँ चीनी उनी आया ना, हमरे हियाँ गुड़े ना चाय बनी है। अच्छा, चला, चीनी ना है, कोनो बात ना है, गुड़ दे दे फिर। हम गुड़ ले अउबे ना करत, हम गुड़ के खाबे ना करते। अरे दे दे तू, चला ना यार, तोरा चूल्हा में हेर लेब बही, कहाँ रख हमें चूल्हा में जाऊ जिन, गोड़ रखुन त गोड़ काट लेब। दुनिया भर जवन से के अबू हमरे चूल्हा में घुसुर जाबू तू ऐसे में। तो फिर चला दे दे ना। कहते हमरे हियाँ आए वाए नाही, पर तू मनतू नाही। अच्छा चला, ओकर जिंदा कोनो बात ना है। हाँ। तनी के उ दे दे। का हो? का कहा थे का? अरे नमवा पे घर से याद करके आए हैं। मतलब कि घर हाँ, आ रहा हर एक दाल। देखा, हमरे के कुछ ना है, बस सब खत्म हो गया। आज बाजार या, आज बाजार या, जब बाजार से जाओ, सब चीज ले आओ, तो कल तू आया, तो फुल ट्रैक्टर तो का भर के हम दे देबे। जाए फिर, देख ली डब्बा खाली नहीं, हमें चूल्हा में जाओ जे, पिलू जिन तू। फिर चले हेर के दे दे तनी के। एक काम कर, फिर हम बर्तन वर्तन धोवाई ले। जब बर्तन मांजते तू धोवा। हम ना धोबो। हाँ, तो तू लेबू का ना दे, कुछ ना दे। जा दिन चूल्हा में हेर ले, कैसे ना देबे? अरे हमरे से चूल्हा में को तो समझ गोड़वा तो हम काट ले, समझे रहू। ऐसे बोलो हमें खबरदार, हमें चूल्हा में जाऊ जिन, हम कई दिन लौट आऊ। कहा तही ना लौट आऊ। अब गए हैं हमरे से जितना चीज हम मना करे, सब चीज हमरे से यहाँ है। अब अगर ये ले ले तो का होए? जा अम्मा है, अगर ना देखिए उखिए, सब चीज लेके चली जाए, हमका का बा, हम तो काम करत हई, अपना बैठी यहाँ, एनहिन परचाए यहाँ सब चीज दे दे के। अम्मा अपन देखू ओकू, हम ना जानी तो जा। देखा था, जितना चीज कहे रही, सारा सारा चीज वो देखा था, इतनी दाल बाटे। ये देखो ना, एक डब्बा चीनी भरी बा। और हमका कही रही है कि हमरे चूल्हा में जाओ जिन, हमरे कुछ ना आया, सब कुछ खत्म हो गया। अब वो बर्तन माज के हम लेके निकल लेते ही सब। का हो? तोहका के कहे से एमे घुसई के हमरे घर में? के कहे से? हाँ, का करे घुसी है? केहू रहा ना तो तू अपने मन के भैया कुल हमरे घर में टटोलत क्या है? हम आए रहे चीनी ले जाए, हम उत्तर चीनी कहाँ खरीद के देहे यहाँ का हमका? उन कहिन कि ना बस हमके हाँ, तो हमरा चीनी ना है, हम चीनी ना आई है। कैसे ना देबे? चीनी हमार ना छुआ। काहे ना छुई भाई, चीनी तो आया कि हम आया आया, तू बताओ, चीनी तोहरे उन कहिन कि चीनी ना बा। हम कहा था हमरे 1000 के हो, तोसी मतलब देबू कि ना देबू? हम ई बतावा तोहरे तू देबू कि ना देबू हमका? तोहरे घरे में हर एक चीज भरा बा, हम तो ना दे देबे। हमका चीनी देबू कि ना चीनी देबू? नहीं, सब देबे। कैसे? दे ना, आज हम जाब ना चाहे जो इतनी नकटी ने, इतनी बेशर्मी यह है कि बतावा, पूरा ओलर के हमरे घरे में आई यहाँ जबरदस्ती हर एक चीज लेती हुआ है। और ओलर के एमे ड्रामा करत यह है, ओलर के कहाँ गऊ? देखत यह है, कहत यह हमका चीनी जा, ई जाऊ, कुछ न जा, उठ के चली जाऊ हियाँ से। देबू कि ना देबू? हम ऐसे कहा कही भाई, 1000 के हमरे घरे में हर एक चीज हो, तू ऐसे ड्रामा करके ऐसे हाँ, हम ले जाबे, ऐसे ड्रामा करके देबू कि ना? फिर आओ भाई, हम बहुत तगड़ा लोटी आज। लोटा चाहे मत जा, उछिन न हो जा। तोरे पतना नकटिन तो हम देखे ना, हमें ले, ले जा। हाँ, ठीक है। लेके जा, खोल के तही ना राजा मनई हो जा। ऐसे जिंदगी तू ऐसे मंगबे खाब करबू और तोरे कुछ होए ना। हाँ, हमका मांगे का है, हाँ। तू जिन मांगा। हाँ, जुहा, बतावा, हमार 2 किलो का चीनी लेके चली जात यहाँ, आ,